अरे का हो गुच्चा हे रे, फिर चल दिहो तलवे में रे, तोहरे दादा खानी दिना रतिया भिड़ा रहत तनो रे, कहियो चूक दीन करो, यस मछरी भाई का है। देखा तो गुच्चा हे, ई सार ढकेलुआ बियाह का कइले, सार आग मूतत है। मना कहते सारे के मुँह लक्षर पेल के सारे मार हरिये ही लागे। जे बवाली काका, रहि जाबो एकदम चूतिया तू। तब से सोचत हो तो हम डार वार के कुल निकार उकार लिहे होइत। चुप रहते हो हला भए, तुहें देखे तो और रिस लागत बा बगलिए खड़ा हो। ओका देखे सारे का तो उ सार चश्मा लगा है और रिस लागत है, तुहूँ बगलिए उहे लगा खड़ा हो। ओ तो ओसे पहले तो तुहिन मार दे परी हमें। का तो दू जने हो, घाव माव करे, हमसे बतुआओ। का तुमसे बतुआवा जाए? कहानी कहाँ से बोलत हो, सुद्धे वजिए नाहीं निकरत बाय। मुँह से बोलते हो तो के जान कुछ ठीक ठाक निकरत। कहाँ सुनाई जब मछरी खाए खाए भैंस से कान होई गए है, हैं? नाहीं बताओ ये, नाहीं बताओ ये। जवन बोलो तवन बोलबे क्यों, ये का लगाए हो? अरे ये अपुन का स्टाइल है। अबे ज्यादा स्टाइल मरबो ना तो अब पकड़ के ऊ मुँह का मारब ना कि तू मसा मारे लायक नाहीं रह जाबो। हमें ताले मछरी समझो, जब मन कहा तो पकड़ के मार ली। अरे हम वो आदमी होई ना कि नाहीं ताकी तो पूरा गँउवा हिलत है। अरे, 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 देखियो, देखियो, पहले अपने आप का संभारो, गँउवा बादे में हिलायो। लुकुड़ी यस बाट्यो और बतिया शेर खानी निकरत है। अरे, कोई एक दाई फूंक दियो तो उड़ी जाबो पता नहीं कितना दूर। और तोरे बतुआने जौन आन्ही आवत है, ये आन्ही वान्ही नाहीं चली अब्बे। ए बवाली काका, अरे ढेर तो नाहीं बोलत हो। अरे यार, वह ओकरे धना वना बाढ़ गया है, वो रोज काजू बादाम खात हो, ओकर देहिया ऐसे ना देखो। वो पतरे नाहीं देखात बा, एक ठो कहावतिया सुने हो कि नाहीं कि मोटे को देखकर डरना नहीं और पतले को देखकर लड़ना नहीं। अगर ये बतकही का फॉलो करबो तो के जान बची जाओ। का खोदियारे, रातू खोदियारे नाहीं बनता रे, एक आध फाकी एहू लंगिया दियो। जानी परत है, यहाँ खरबूजा बटत है, फाकी मांगत है। देखत हो, अब फाकी नाहीं, अब तुहाँ ऊ लात परी ना कि अब जमीनिया में धसी जाबो। अरे हम पहले खानी अब ढकेलू नाहीं रहि गए रे, हम काजू बादाम अब खाई थे, ठीक है, अब धंसे वाला काम छोड़ो अब। एक दाई गउवा में भैंस तुराए गए रही, तो केउ बांधिन न पावे, तो हम बलावा गए। तब का भय? तब का भय, पकड़ तो लइ गए, लेकिन तब्बो भैंसिया में 2-3 किलोमीटर काटम घिर्राए लइ गए, लेकिन तब्बो देखो तो आज तो सामने एक हीरो खड़ा है। ए ढकेलू, अरे वो भैंस ना हुआ बवाली काका, अरे ये घिर्रौतो हैं, मरतो हैं, ओकर बाद पटकतो हैं, ओकर बाद उठाए के बहायु दियत हैं। अब तोहरे ऊपर डिपेंड करत है कि तू झगड़ा करबो कि जाबो घरे। ए गुच्चा हे, चुप रहो यार, हम कोनो मेर चल लेई थे, उहे बड़ी बात बा, बुजुर्ग होई गए बाटी। अब कहूँ मारे लागी ना, तो बहुत दौड़ दौड़ मारी, तो हम तो उठियो नाहीं पाइब एकदम गिरियन जहाँ। उ तो उठ उठ चढ़ चढ़ मारी, हम तो कुछ कहू नाहीं पाइब ओकर। तब का दीदी बनत हो, तब से परपंच के हो, घाव माऊ, घाव माऊ, घाव माऊ। जब नाई बस के बाय तो तुहें चुपाई मार लिए चाही, तब बघात हो। चलो अब घरे चुपाई मारी के। का हो, अरे का फाकी नाहीं तो आधे फाकी पठे दियो। का यार तू फाकी फाकी मांगत हो, यहाँ बतकही बतबा कि फाकी बाटित बा हम। फाकी मतलब नाहीं जानो, अरे कोनो बात करत हो तो एक आध बात हमहू बताओ, वही फाकी हुआ। ए ढकेलुआ, जा रे घरे जा यार, त काहे दिमाग खराब किए हमारा? अब मूड खराब हो जाई तो अब जौन नहीं तौन हो जाई। अगर जो तू चाहत हो कि हम चला जाई तो हमें 1 किलो मछरिया दे दो, हम चला जाब। तब का तब से बघात हो यार, तुहें साफ साफ नहीं बताओ चाही कि हमें मछरी चाही, तब कहत हो कि तोहरो जियरा नहीं मानत, अब यह हुए 1 किलो अपनो मांगत हो, अब तलवा तक पहुँचे दियो, तब तुहें दे दियब, 1 किलो का हो तू 2 किलो ले लिहो।